हे भगवान, कहिया समस्या के निदान होए हमरे। अरे बच्चा। हाँ गुरुजी। इधर आवा। प्रणाम बाबा जी। आयुष्मान भव। बैठा। बैठ न पाउब बाबा। का समस्या बा? गुरुजी, देखत हन गोड़ धनुष अस होत चला जात बाटे हमार। अच्छा। इतना दवाई कराई नाय, लेकिन एकर समस्या के निदान ना हो पावत है। बहुत परेशान है गुरुजी। अरे बच्चा। कदम डोल ना पावत है, सबेरे हम नित्य क्रिया ना कइ पावत है, बड़ी समस्या बा गुरुदेव। समझ गए, समझ गए। आप थोड़ा साइड आ जाए यहाँ, हम बतावत है। हाँ, हाँ, समझत है, हम देख लिहे रोग। बहुत परेशान है गुरुजी, बहुत समस्या बा। बस, बस, बस। आप यहीं आए जरा, यहीं आवा। हाँ गुरुजी। ये गोड़वा है? हाँ। रुका, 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 रुका। एकदम गुरुजी धनुष होत चला जा, अरे राम राम। आहा, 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 आहा। सीधा, सीधा। हाँ। ठीक, हाँ। जा, एकदम ठीक होइ गया। अरे, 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 हम एकदम ठीक होइ गए। अरे गुरुजी। एकदम। अरे तथास्तु, बस, बस बच्चा। तुम्हार बहुत बड़ी समस्या दूर की है। आप धन्य है गुरुजी। अरे, हम एकदम ठीक होइ गए, बहुत ठीक होइ गए। ओम नमो, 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 नमो। क्लीं, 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 क्लीं। बाबा। अरे। बाबा से बाबा, हम आपके बहुत नाम सुने बाबा, बहुत नाम सुने। एकदम ठीक है बाबा, हाँ। बहुत ठीक है बाबा। वो बहुत संकट में बाबा, बहुत संकट में बाबा। अरे आओ, आओ रे यार बाबा। हाथ के प्रॉब्लम बच्चा? हाँ। हाथ ठीक ना हो? हाँ, हाँ। कतौ दवाई ववाई कराए रहा? हाँ, बहुत, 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 बहुत। बहुत का? अच्छा, हाँ। रुका, अच्छा, और खसक गया? हाँ। हाँ, ले आओ। हाँ, हाँ, समझ गए, समस्या हम समझ गए। हाँ। हम, हाँ। हाँ। अबे झटक। हाँ। ए, या, झटक दे। ए, या। आ, झटका, को हाथ झटका। अरे, हाँ, ए, ए, बस, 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 सीधा हो, सीधा हो, सीधा। हाँ, खड़ा हो। हाँ, ए, ले। या। हाँ, झटका से। रुका, रुका। हाँ। लागत है ठीक हो गई है कार्य। हाँ। बाबा, बड़ा नीमन हो गए नी। एकदम, एकदम बच्चा। अरे का बताई, राउर धन बनी हो। जाते नहीं पूरा गाँव में हल्ला कर दी। राउर इतना मान मनी का बताई। अरे बस, बस बच्चा। हाँ। जा, तोहार कल्याण होई। अब मुड़वा पिराता कि गोड़िया झरता था। हाँ। हो, हो। ना, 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 टेंशन मत लिया, बाबा बाड़े हो। पास पहुँचे वाला है। बाबा। ए बाबा। हाँ बच्चा। हाँ, तनी एकरा के देखी तो। कुछ बोल नहीं के पावत, बस खाली माई माई कहता। बड़ा तकलीफ में बा, तनी सारन डाला। का समस्या बा? यह मुड़िया तो धइले ना। मुड़िया? हाँ। तनी देखी तो। हाँ, देखो, तरह। धारे के बोल मत। ठीक से धारा। बाबा के डिस्टर्ब मत कर। हाँ। लइका का धरे में तो गिर जाई। हाँ। अरे समझ गए भैया, इनकर रोगवा हम समझ गए, पकड़ लेहे ही, अब जाए न दे। बाजू में बतिया करा का? तै थोड़ा दूर रहो, और चल, और चल तनिका। आत्मा से बतिया तरह हुई, देखा तनी। चुमा ले तरह का। आई बोल जीतई। बोल। बाबा, काहे चुमत रहा? अरे, हट। खत्म बाबा। ए! हाथ ला दिन चलावत। नहीं ले बनी हा। हाँ, खड़ा हो जे। मुड़ी हिला। दो दा। ठीक है ना? हाँ, ठीक है बाबा। बाबा की जय हो, बाबा की जय हो। बस, बस, बाबा की बच्चा। जय हो। अब पूरा गांव हल्ला करा, बाबा की जय हो। जा, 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 जा। जा, सुखपूर्वक निवास करा। हे। हाँ। का बात, तबीयत फिर गड़बड़ाई का? हाँ, कैसे गड़बड़ाई है, उठ बैठ नाहीं पावत है। अरे राम रे, एकदम लस्त होइ गई हू। हाँ। चली कतौ दिखाई क्या? अरे दिखाई देता हूँ। कहाँ जाई दिखावे इनका? ए बचई। हाँ। अरे, यहाँ, यहाँ, यहाँ। तू कैसे एकदम फिट हो गया, चंगा हो? हाँ? सब बाबा के कमाल बा का भाई? अरे, इनका तबीयत बहुत खराब, एकदम लस्त होइ गई है, उठिन बैठ ना पावत है, तीसरे चौथे ऐसे होइ जावा करते। हाँ। हाँ। का करी? ज्यादा गड़बड़ा गई का? उठ नहीं पावत है। टेंशन की बात नहीं बा। हाँ। आई बगिया में एक बाबा आई हन। बाबा? तीन बार चूमत है। हाँ। दो बार सूंघत है। हाँ। केतनो बीमारी है, हाँ। सब खत्म। चले के चला। कहाँ, हमार बात माना तब। कहाँ, बगिया में है? हाँ। तो ये चाहिए, हम अकेले न ले जाबे, इनका पहुँचवा देतो। इतना, हाँ? उठी है कैसे? हाँ? हाँ? उठी है कैसे? ए, कुछ चल लेबे रे। हाँ, कुछ चल लेबे। अच्छा, तो तू पकड़े चले, हाँ? हाँ, हाँ। हम अकेले न ले जाबे, हैरान हो जाबे। ठीक बा। चला, इतना उपकार कर देबे तो बहुत बढ़िया रहे। ठीक बा, ठीक बा, कोशिश करें। उठ, उठ, पकड़। हाँ, हाँ, तनी उठा के रखो ना, तो गिर जाबे। धीरे धीरे उतर। हाँ। चला बाबा, हाँ, यहन देख देही, आराम हो जाए। सब एकदम, सब तकलीफ दूर हो जाए एकदम से। बड़ा नीमन बाबा बाड़ी। धीरे धीरे लिया चला, दम ना आ जाए बन के देह में, जाने? बस, थोड़ा दूर हो। तू कतम। एक कदम। ब्रुम, ब्रुम, ब्रुम। पहुंच। बैठे, यहीं बैठ, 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 बैठ। बाबा बैठा दी। हाँ, बैठा, बैठा, बच्चा। अरे, ऊपर आ। ना, ना, बगलिए, बगलिए, यहीं बैठा। बस। हाँ। दम ना देह में लुढ़की जात बे एकदम से, देखत है। का समस्या बा? बड़ी समस्या, तीसरे चौथे ने। हाँ। एकदम लस्त होइ गए, खटिए पकड़ ले, उठ न पाए। अच्छा। इलाहाबाद दिखाए, जौनपुर ले गए दिखाए, लखनऊ ले गए दिखाए, वैद्यन के दिखाए, होम्योपैथिक। हाथ निकारा, हाथ निकारा। हाँ, हाँ, तब? तब आज फिर ऐसे तबीयत इनका खराब होइ गई। फिर लड़के जात हैं, ये का देखत है कि ये, मतलब, हालिक्स क्या रहा, गूंग रहा, एकदम चंगा हो, दौड़त कहीं हमारी जात हैं, बोला कि यहाँ, यहाँ, यहाँ। बताए, कहे बाबा आई हैं लिखी। तीन हाथों बाहर निकल, कहाँ घुस रहे? हाँ, तीन दाँय चुम्मत हैं। और दू दाँय सूंघ देत हैं, जहाँ कौनो रोग व्याधि हो रहत है, एकदम से फिट हो जात रोगी। ई सब प्रभु के माया है, प्रभु के छत्र छाया बा है, एही नाते उपकार होइ जात है ऐसन भक्त के। बाबा बड़ी कृपा होए। जी, जी। तो इनकर हम रोग बता देते ही आपसे। जी। तो लैट्रिन जइहीं जब। हाँ। लैट्रिन जइहीं, लैट्रिन, अच्छा, खात पियत खूब बढ़िया, पेट ओट खूब फ्रेश रहे, लैट्रिन उट्रिन होए खूब आराम से, कौनो दिक्कत नहीं आए। लेकिन लैट्रिन किहे के बाद बाबा लागत ही खून ढकेलई। खून ढकेलई? हाँ, बवासीर बहुत तगड़ी शिकायत। अरे पपाई। हाँ, तो भाई आप जो टोटकवा कर सकाई देता। ऐसन करा, अब उठ ले, उठ ले, लेके जा मरीज, उठाओ। अरे काहे के? उठा, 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 उठा भैया, उठा, ऐसा मरीज हम ना देखे, चला हटा। काहे ना देखे? ना, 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 ना। 2 मिनट सूंघ ला। अरे ना, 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 उठाओ, लेके जा, लेके जा, लेके जा, चला, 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 चला। अरे, कतई ना राजू, ऐसा मरीज हम ना देखी थे ना। कह दो चम्मच लेके सूंघ ले। अरे ना है तो चला हटा, जा हटा, उठा, उठा सब मरीज हम लोग, उठा, ले जा, ले जा, ले जा, हटा, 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 हाँ, हाँ, हटाओ कहीं। अरे समझा, ले जा, हटा, हटा, हटा। कहो राम को हमारी नौबत आइ गे बा, हाँ? हाँ? इसमें हमें नरकम ना रहाई देत हैं, हैं? हैं? ई स्थिति आइ गे, चली हम अब पछवाड़ा जौन बा चोम्मी। रे राम रे राम रे, हाय रे मनुष्यन, ऐसा मनई से तो देश त्रस्त बा। इस बाबा बने ना ठीक बा, अब हम बाबा वाबा कुछ न बनब, अब अपन बोरिया बिस्तरा लेके चला जाब कतौ काशी, काशी में चल कोई अपन भुइयां रमाओ, इस चुम्मवाई हम बाजू आए। कहो राम को जहाँ जहाँ चुम्मे के परत बे, हैं? इस सब जगह ही चुम्मे परे, सूंघे के परे, हम तो आज जाने। हत तेरी के। धन हो परमात्मा, कहाँ बाटा? धन हो, धन हो। चला, बोरिया बिस्तरा समेटी।